अरे मैडम जी। का भा? ए साहब, हमरे मरचवा माई हऊ। कहाँ तोहरे मरचवा माई हऊ? अरे, के चोरी करत हऊ? अरे, हमसे नहीं मांग सकत रहू। अरे, एक दू ठो में तोरा ही बस का मांगले का, एक आध पौवा हमें तोरे का से चली। अच्छा, तू चोरी करत हो, तोने स्कूले में लड़कन के सहूर एक दू ठो मरचा मनई तोरे तो जाए पूछे घरे में जा मरचा तोड़ ले। तू सहूर बताबू, स्कूल में चोरावे ना चाहे। चोरावे समझाई ना, तो एक दू ठो थोड़े तो जाए चोराए। अरे मतलब पूछ ली हो तू। पूछ जात कहाँ, जब सैगर तोड़ जात वहाँ पूछ जात। एक दू बीघा बाँचल के ना के पूछे आवत। अच्छा, स्कूल में बड़ा बुद्धि बताबू लड़कन के। जितना जेकर कानून बा, उतना अपन कानून बतावत लड़कन के। चला आज बता दे पूरा स्कूल के दे मैडम जी, आज हम मरचा चुरावा दे। अच्छा, ये ना बेइज्जती करबा। के था भी मांग दुई मरचा बिदा बेइज्जती करबा स्कूल में। मांग के था भी मार सकत रहू। मांगी जब हमें सैगर चाहत तब मांगी। हमें सैगर चाहत ना रहत, हम मांगी के था भी जा, बात दुई मरचा हमें काम रहा। रखू मरचवा। अबे कहाँ तोरे कैसे पहुँच गया? कहाँ तोड़ के आए? और चोरी ऊपर से लगावत है, और कहाँ तोरे ही देखावा? तब फीस ना देवा जाए। काहे के? दुई मरचा में तार फीस पूरा कर लेबा। अरे मरचा ले ले, ओकर फीस ना देवा जाए स्कूल में। फीसियो लेबा, मरचवा में जरूरत रहे, आई तोरा। सहूर बतावत ही, जब तक उन्हें करबे नहीं करती, चोरी करती। अच्छा। और चोरी करना गलत बात हवे। गलत बात है, गलत हम सिखाए ना कि चोरी करा करा। हम तो चाहे तोरे नहीं आई, हम चोर है, कहाँ चोरावे आई है? के थमी ने दुई मरचा तोड़त हूँ। दुई मरचा तोड़ लेत है तो तोड़ लेत है, मैं जरूरत बाटे खावन का। लाई ले। हाँ। हम फीस ना दे। आ ले। ये ना, लड़की आई। का हो? का हो? चलो बता दे। का बताऊ बा? बताओ का चीज? एक दुई मरचा भी जाबा सर जी से बताओ। हे अन। का? कैसे जोन हो मैडम आहिन तोहार? अरे मरचा चोरावत हईन, स्कूल में बताइए ना। हाँ। लड़कन मरचा मत चोरावा करे। मतलब यही होए अब? समझाए के तो हम दुई मरचा भी जाए, हमें चोर ला, चोर जाए बेटवा, जाए से पूछे चाहते ही रहा। तो जैसे हमें सैगर तोड़े को तो पूछे। अरे एक्कौ तोड़े कहा थी, इनका का मतलब बात है? ये शिक्षा देत हूँ। अब एक दिन मरचा भी का उपाय हम हाँ, नहीं तो बड़का ज्ञान देत हईन। अब का सोचे? एक दिन मरचा के हमें जरूरत ही रहत हमको। चला जाए भाई, एक ना तू 10 मरचा ले ले, बस मांग के ले लेती। अब एक हम देखे, सोचे के बिलार आई तो देखे मार। हाँ, हाँ। कौन बिलार के खातिर? मरचा तोड़बू, धुपुल के ताकि के देख ना पावे। अच्छा, हम तो खड़ी रहे, कहाँ एक हम मरचा में बहुत चोरी होत है। अब पता नहीं के के रोज चोरी, यहाँ टाइम का रखाव कहे भैया देखा कर। अरे तो हम बैठ ना तोड़त रहे, हम खड़े तोड़त रहे, खुद ही देखत, देख लिहन हम। चला माल कितना मरचा तोड़ू? बस दू ठो तोड़े रहे चला, खाली। चल, 20 रुपये दे दो, बस। हाँ, ले लीजिए, 20 रुपये। 20 के समथिंग फीस ना ले लीजिए एक महीने। अच्छा। चला, फिर जन दे भाई। अरे कौन मरचा हो, बिलातिया मरचा हो? अरे रोज तोड़ा रहा था। मैं अभी तो आई तोर मरचा में। अभी ना कहीं के हमसे बता रहा हवा के तोड़ा चला मैडम, जा, जा। जा तू जौन हो, अब दिन तोड़ू। अब तो, ये, अब तू तोड़ दिया। हाँ, देखा अपनो, अब तोड़ा धरा था। चला, सब ना पर, चला। चला, जाए जब अपना, आवा। अब ना करें चोरी। चला।